ए जिज्जी, आइब तो बेकार होइगा, सब मटिया मेट होइगा। देखत ही जिज्जी, पता नाहीं के जरे है, ये पनिये में हग दिहिन। बताओ, अब एम्हे महकी कवन मेर माटी निकरबो, सब बेकार होइगा आइब जाब। ए ललका, ई मर्दन का काम हुए, ये मर्दे ना सुधरिहैं, चाहे जवन होई जाई। मतलब एक बात बताओ, अतना अतना कुल्ले लैट्रिन के पैसा सरकार दिहिस, आधा तो प्रधान खाए लिहिन, आधा जो कौनो मेर बनबो किहिस, तो ये मर्दे मेहरारून का कहिए तू जाओ अपना वो में लैट्रिन मा, अब हम सबे तो सिवानेन मा जाबे, नहीं उभर जाई गड्ढवा। मने सरकार यही नाता दिए थी कि मेहरारून जाओ, मर्दे न जाओ, ई कहाँ के रिवाज हुए? लेकिन ये मर्दे ना सुधरिहैं, चाहे जवन होई जाए। हे जिज्जी, लैट्रिन मा जाए चाहे ना जाए, लेकिन इतना बड़ा सिवान परा रहा, वैसे ही जाते अपन हगते मुतते। मने पनिया में यहाँ हग दिहिन, बताओ ई कौन में माटी निकारे? हमार चूल्हा फूट रहा तो मैं सही करबे रहे ना, बताओ बिना माटी के कैसे सही हुई? हमरे क्या को छटाक मटियो नहीं है। अब का करबू ललका, अब एमे में की तो निकाल जाई ना। ए जिज्जी, सरकारवन के थोड़ो गलती बाटे, वो तो अपन कमवा करते बाटे, मनइवन के गलती बाटे। हुआं से रुपया निकलत है, आवत आवत आधा इधर उधर होई जात है, आधा कामे में लागत है, आधा ये जो बाटे मर्दवे, वो बढ़िया बनाई दिए थे। हाँ ललका, सही कहा तू, सरकार तो अपन काम करते ही। मने बताओ, घर घर लैट्रिन बनवावत ही तो बनवाते ही, ओकरे बाद देखो स्कूल उस्कूल महिया जहाँ खाली जगह गाँव महिया परा रहत है, देखो बनवाए देती सार्वजनिक लैट्रिन कि आदमी वही में जाए आवे। अरे नाई घरे वाले महिया जाते हो, सोचत हो कि बिटिया बहिन जाए, दुल्हन बहुरिया जाए, तो कम से कम वही में चला जावा करो। यहाँ वहाँ हगे बढ़िया है कि लैट्रिन में जावा करो, लेकिन नहीं, आई के हियाँ धंसत है। बताओ, अब हियाँ हग के चला गए, तो इधर माटी वाटी काम लागत है, यहीं से आई के तुम्हें निकाल ले जावा जात रहा। अब बताओ, अब अभी तक आँखी नहीं देखे रहन, अब आज देख लिया गए, तो मने माटी निकाल जाई। बताओ, जो पुरई की माटी निकाल लियो। ए जिज्जी, हमें तो लागत है सरकारवे के गलती है। काहे कहिया, मने लैट्रिन बनवाए दिहिन, जैसे घर घर, वैसे एक घर घर एक एक मर्दे कहिया पकड़ पकड़ लड़कन का ले जाए चाही, लैट्रिन में बैठावे चाही, कहे चाहिए में हगो, खुले महिया ना जावा करो अब। ए जिज्जी, लगाई दे चाहिए सरकार के 1000 1000 रुपया जुर्माना। ओकरे बाद में हियाँ कह दे चाहिए कि जे सिवाने में जाबो, ते 1000 रुपया देबो। ओकरे बाद में हियाँ का कहा जाता है, प्रधानो कहिया वही में हियाँ लिए चाहिए चपियाट मा। कह दे चाहिए कि जो तोहरे गाँव में अगर गंदगी पावा जाई, तो का ना लाख 50,000 रुपया दिए के पड़ी। नहीं तो साफ सफाई रखो अपने गाँव में हियाँ, और देखो के के सिवाने में जाते, के अपने लैट्रिन में जाते, थोड़े शासन करो। लेकिन नहीं, अपन वो बाटे प्रधानो, थोड़े पैसा दिए थे, आधे गाँव लैट्रिन बनवा थे, आधे गाँव के खाई लिए थे, तब का हुई? हे ललका, कहाँ तक सरकार पीछे पीछे लाग पाई? अरे मने इनका सोचे के चाही कि थोड़े साफ सफाई से रही, तो ताकि अपन दुख बीमारी थोड़े कम पड़े। लेकिन जब वही में रहबो तो रोज बीमार रहबो, केहू हाथ गोड़ पिराई, केहू पेट पिराई, केहू बुखार रही, तब ये कुल होबे करी, का करे के? तब बीमार रहबे करी। तब कहिया हमरे घरा महिया लागत है कुछ ऊपरी चक्कर बाटे, तब केहू कहिया कि हमरे किया भूतवे रहत है, तब केहू कहिया हमरे कुंडलिये में दोष है, तब 72 कला की नहीं है। हे जिज्जी, एक बात बताओ, भूतवे फुरे हुए थे? पता नहीं ललका, सभे कहत तो है, लेकिन अभी तक आज तक हम देखे नहीं कि हुए थे कि नहीं हुए थे। और हमें नहीं लागत कि भूत बयार हुए थे, सभे झूठे झूठ छापत ही, मन के भरम हुए सबके। तब जिज्जी तुहे नहीं लागत ना कि भूत बयार हुए थे? नाही, हमें तो नहीं लागत कि हुअत होइहैं। तब ये जिज्जी, हम तुसे एक बात बतइबे रहन, कई दिन से सोचत रहन, भूल भूल जात रहन, आवत रहन तो। अब का बताई तुमसे, जब तुम्हें विश्वासे नहीं है कि हुअत है कि नहीं। अब ललका बतिया और विश्वासे का लिए दे, तू बतिया बताओ, बतिया तो हम सुनबे करबे। तो जाए दे जिज्जी, जब तुम्हें विश्वासे नहीं है तब का बताई। अब हम तो यह कहबे कि भूत बयार हुअत है भैया। ऐसे काहे कहा तू ललका, कहूँ देखियो है का? हाँ जिज्जी, वो एक दिना ना उन्हें ढमलिया मेहरारू के पकड़े रहा। अरे बहुत अभुआनी सुसुआनी, कहाँ कि हम बसवा में की आयन है। ये वैसी दई जात रही तब देखेन तब मैं नीक लगी तो वही में की चली आयन हम। हमें बहुत नीक लागत ही है। का कहा तू ललका, इहो कुल हुआ थे भला? अरे हाँ जिज्जी, और सभे कहिन कि अरे बसवा में हियाँ का करे रहत हियो, बसवा में रहबू तो गड़ी तोहरे कांटावा। तब कहत रही कि नाही, अब हे कांटा नाई हुअत है, तोहे सबके निगाह में कांटा है। अरे वो बहुत बढ़िया बांस है, उन्हें कांटा नाई हुअत, हमरे नाई गड़त है। सब ड्रामा हुए, तुहू बाटियो चुड़ैल भूत। अरे नाही जिज्जी, सही महिया। और अँखिया अँखिया बड़ा बड़ा भय रहा उनका, लाल लाल भय रहा एकदम से। वो देखत हो कितना छोट छोट आँख बाटे, और उसको बड़ा बड़ा भय रहा एकदम लाल लाल, जहाँ पे खून उतर जाई जिज्जी सही में। और बड़ा तेज तेज चिल्लात रही। अच्छा, तब छोड़िस कैसे हो? छोड़िस का जिज्जी, तब से बीमारे रहत ही, हरदम लपेटे परिन रहत ही। हमें तो नहीं लागत छोड़िस होई। सबे कहत तो हिन कि छोड़ दी, लेकिन हमें नहीं लागत छोड़िस है। हरदम हरदम जब देखो तो परी रहत ही, ना खाए ना पिए, एकदम पेरान जात ही 8-10 दिन से। अरे तब ले जाए चाही, केहू बाबा वाबा के देखावे के चाही, ठीक। ठिकाई जाती, बताई देते बाबा कि भूतवा पकड़े है कि अपना नौटंकी किहे है। हाँ जिज्जी, लइ जाबे करिहें, देखइबे करिहें जब ना सही होई। अभी तो घर भर कहते छोड़ दिही तो ऐसे बीमार ही, उन्हें सबका विश्वासे नहीं होत कि अबहीं है। जब कहियो फिर आई, अपन तांडव मचाई, तब लइ जइहें, देखइहें उखइहें। तुहें लागत है ललका फिर आई? अरे रिसियान होइहें अपने मर्दे से, हार हवियल मांगत रही होइहें, न पाई होइहें, तब ड्रामा किहा होइहें। वही के नाता खा पियत छोड़े होइहें कि गरज कही लाइके देबे करिहें। अब भीतरी के मार के जाने, भीतरी के मार बहुरिये जाने, वही उनके मर्द जानत होइहें कि हाँ का समस्या ही। नहीं इतना बीमार ही कहत हूँ कि पेराए वराए गई, तब तक लइ न गए होते, ना बाबा के ले जाते तो डॉक्टर के तो लइ जाते। जाओ जिज्जी, तू मनते नाहीं हो, फुरे बहुत बीमार ही, सही महिया बहुत ज्यादा बीमार ही। तो एक बात बताओ ललका, यक्के दिन आवा, फिर काहे नहीं आवत है? फिर आवे कहि दियो, फिर आवे, बतावे का चाही वका, का लेई, तब मानी। ए जिज्जी, वो तो वही दिने कहिस कि हम बहुत नीक लागत है, हम इनका जीव लेबै। अब का आवे मांगे, जौन मांगे रहा तो पहिले न मांग के चली गए। जब वो चुड़ैल हुए, तब मेहरारू के नीक लागत का लिए देख है? केहू मर्दे के देखती, नीक लगते उन्हें पकड़ती, उन्हें लइ जाती, तब जानित कि हाँ, नीक लाग रही तब आई हैं। अब मेहरारू कहिया थोड़ी ना। अब बताओ ललका, तू हमें नीक लागो तो हम तोहे पीछे पीछे लाग रही? अब पता नहीं जिज्जी, वो कहत इहे रही कि ये बहुत सुंदर लागत रही तो चली आयन। तब ललका कौनो भूत होई, तब चुड़ैल ना होई। जब वो कहत है कि नीक लागत रहीन, तब वो झूठ बोलती कि हम चुड़ैल होई। तब कौनो मर्दे होई, कौनो भूते होई, तब उहे आए होई, उहे पकड़े होई और कहत होई कि का ना है, हम चुड़ैल होई। और चुड़ैल का करे केहू मेहरारू पीछे पड़ी? पड़ी तो मर्दे के पीछे पड़ी। हाँ जिज्जी, तोहरो बतिया सही है। ए जिज्जी, तू डराओ चाहे ना डराओ, लेकिन हमें बड़ा डर लागत है। दोपहरिया होत है, चलो चली घरे। जाओ ललका, हम नाहीं जानत तू इतना डरपोकनी बाटियो। हम तो तू का एकदम शेरनी मानत रहन। अरे नाही जिज्जी, वो सब बात नहीं है, लेकिन अब जब कुछ सुन उन लियो ना, तब जिज्जी थोड़े डर लागे लागत है, आत्मा साथ नहीं दियत है। अब ओका कुछ सुन के जिज्जी ना और डर लागत है। अब बताओ, अब कोई का हमहू पसंद आई है इसी कहूँ, तो हमरे पीछे ते होई लिया है, बताओ का करी? अब तो जिज्जी जमाना में उल्टा आइगा, पहिले रहा मनई वो ताकत झांकत रहे, अब तो चुड़ैलो भूत नहीं छोड़ते। जाओ ललका, तू केतना डरात हियो। तू डराए कहत हो जिज्जी? जब से हम ई कुल सुनेन है, तब से हम मुड़े में कंघी नहीं डारेन है कि कहूँ ऐसा ना हो दादा, कहूँ बार बार बांध ली तो मैं नीक लागे लागी, तब पता चले उन्हें छोड़ हम ही पकड़ लिए। नीक किहू ललका, नहीं बांधियो, नहीं हो सकत है तू ही पकड़ लिए। तो वैसे सुंदर ही तू, बार बार झाड़ लेती तो और सुंदर लागे लागत ही, तब तो उन्हें छोड़ तू ही पकड़त। हाँ जिज्जी, यही तो कही थे, चलो चली घरे, हमें बड़ा डर लागत है। अरे ललका, पगलाओ ना, अतना ऊ नाई है, चलो चली।